त्योहारी, अब अपनी चंपा चमेलिया हुनका आनी मंगाई। हाँ बहिनी होरी, जब तक बिटियन का त्योहारी न पठाई दियो, जब तक महतारिन का जिउ धरा रहत, कब कब बिटियन का त्योहारी पहुँच जाए, त महतारी बिचारी छुट्टी पावे। बनवारी बेटवा, ओ बनवारी बेटवा। का जानी त सबेरे सबेरे सब कहाँ चले गए, हमका लागत। अई मोटकी पतोहिया, छोटकी, मझली होरी कौनी नहीं उठी अबई तक का? कहा रहे कि काल सबेरन 4 बजे उठी के अपन गोझिया ओझिया बनाई के अपन जौन धर दिया अपन पठावे के त्योहारी। हमका तो लागत जाके देखे के परी का, हमका लागत सबेरे तो 4 बजे खटर पटर के आवाजिया आवत रही। पतोहिया, पतोहिया रे! का या सासू अम्मा, गोझिया बनावे में जुटी रहे ना? आ छोटकी, मझली होरी सब बनवाइन कि खाली अकेलेहन बनावे में जुटी रही? आ सासू अम्मा, वही रात भरी आधी रात तक का बतलानी, लड़ी है दुई जनी अपने अपने मनसवन से, जौन होलिन पर आवे के नहीं कहती, तौन लड़ती रही दुई जनी कहा। आ सबेरहा जौन है सोती, जगावे गन तो जगबे नहीं भई, तो हम कहा चलो, अब नींद नींद पूरी नहीं ना, तो हमहीं न बनाए डारेन, काव करी। बतावा त भला नानी हुनका, हमरे बेटवन का रात भर बता परेशान करती, लड़ती झगड़ती हैं। लियो, बेकारे बताए दी ना सासू अम्मा से। ए सासू अम्मा, गुस्सा ना, वह उनके दुई जनन का अधिकार अपने मनइन से लड़े कइहाँ। आ जब होलिन मनइहैं तो गुस्सइहैं, लड़िहैं, झगड़िहैं, है ये दुई जनी। देख लिया, यही का मोटकी कहिया यहाँ कैती कर रही। अब कई कई किलो मैदा के बनाए रे गोझिया? ए सासू अम्मा, हम तड़के न उठी गए ना, 2-2 किलो मैदा के दुई जनन कइहाँ बनाए दीना है। चलो ठीक है, गोझिया पैक कर दिया, और जौन है पापड़ आपड़ चिपस सिपस जौन बनाए सब पैक कर दिया। अब बनवरियो आई जाए तो कह दई अपन जौन है दया जाए, और दया के आनी ला हमरी चंपा चमेली हुनका सबका, लड़िकन बच्चन कइहाँ। कहीं नहीं आई, आए तो गए तोहरे बेटवा। का आए अम्मा, मारी सबेरन सबेरे त्योहारी दया जाए? अरे थम्बू तिनिक, दोपहरी हुए दियो, मनइन की आँखी खुल जाए। तब का भवा बेटवा, सबेरन सबेरे हम अपनी बिटियन से कह दीना रहे, बनवारी भैया आई तोहार, आनी लई जाइए त्योहारी दे आई। आ सबेरे सबेरे आनी लइहा, ठीक है रे, हमरे बिटियन कइहाँ रोटी दाना बना के धरी के तो संझा कहीं सकना आवे के परी। बिचारी काम करे करे कचरी जाती वही मइहाँ, कम से कम नैहरे आवे, बैठ के खाए आए, अपन 8-10 रोज होली मनावे। जाई तो सासू अम्मा, हम बरिया मइहाँ सामान सब बोरम पैक कर दई। हाँ, जा पतोहिया पैक कर दे, जा, उनका नानी हुनका बा हम देखी थे। बतावा भला भद्दरा उतारी थी इनका नानी हुनका। सोए रही, बता, सोए रही। चलो अम्मा, अच्छा तो कहा तो दे आई जाए, और का बताई, जात जात अब टाइम लागिन जाई नहा धोवत। चला बंधउआ बोरिया यहाँ बांध दी ना हवा सब, इमा राशन पानी, आ गोझिया यही बोरिया में ना रखी, नहीं तो कहूँ फूटी फाट जाए। गोझिया का बैगे अलगे से बनाए दई, जौने जाए साइकिल पर टांग के लइके अलगे बोरिया रखी लिया है केरियल पा। गौरा जी होली खेली आई नींद के मारे, गौरा जी होली खेली आई नींद के मारे, नींद के मारे हो, नींद के मारे, गौरा जी होली खेली आई नींद के मारे, बम भोले को जगाई आई नींद के मारे, बम भोले को जगाई आई नींद के मारे। जब मेरे भोले ने पानी मांगा, जब मेरे भोले ने पानी मांगा, जब मेरे भोले ने पानी मांगा, वही भंगिया पिलाई आई नींद के मारे, वही भंगिया पिलाई आई नींद के मारे। गौरा जी होली खेली आई नींद के मारे। जब मेरे भोले ने भोजन मांगा, जब मेरे भोले ने भोजन मांगा, जब मेरे भोले ने भोजन मांगा, धतूरा खिलाई आई नींद के मारे, धतूरा खिलाई आई नींद के मारे। गौरा जी होली खेली आई नींद के मारे, नींद के मारे हो, नींद के मारे, गौरा जी होली खेली आई नींद के मारे, शंकर को जगाई आई नींद के मारे, त्रिपुरारी को जगाई आई नींद के मारे, भोला भंडारी को जगाई आई नींद के मारे, जटाधारी को जगाई आई नींद के मारे। अरे वाह बड़कई जिज्जी, सबेरे सबेरे उठेन। अब बतावा भला बड़की जिज्जी, अरे गोझिया ओझिया बनाए डारे, मने जगाबो नहीं भई हमका पंचन का कि भला जगाए दिया। बाप रे बाप, केतनी सैगरी लग के गोझिया बनाए डारे बड़की जिज्जी अकेला हुई। देखी त हमहू भला। अरे बड़की जिज्जी, माने का परी बड़की जिज्जी, अरे कम से कम अतना न मोहा अपनी देवरानिन का, कि अपनी देवरानिन का जगउबे न करवा, अकेला में कुली काम कई लिया। बड़कई जिज्जी मोहाती हमका पंचन का, मया करती, सोची नहीं का करे का नींद खराब करी, लावा अकेला वही काम कई लई। अब दुई जनी चुपइहा तब त हम कुछ बताई। का बड़की जिज्जी? 4 बजे से उठावत उठावत तड़केन से तुमका पंचन का मुँह खियाए गवा है। अब वो मंझली, वो छोटकी, वो मंझली, घोराई त रहन, ना तो केहू जनी सुनियो, ना तो अपन अपन केवारा कोठरी खोलेव। तो मजबूरी में हम कहला हमहिन बनाए डारी, काहे कि तुम पंचे जब अपने अपने मनसवन से आधी रात तक का, 2 बजे रात तक का लड़तू रही तो सब सुनाई परत रहा। जा बड़की जिज्जी, मने परधी लगत तू, अपने अपने मन से हम पंचे बोलित है बतलाइत तो। ए बच्ची होरी, परधी वर्धी नहीं लागित है। अतने जोरन जोरन से लड़तू रही, हमरी कोठरी बहराई है, तो सुनाई न परी? हमका कौन जरूरत परधी लागै का? 2-2 बजे रात तक का दुई जनी लड़ी अपने अपने मनसावन से, सुनाई न परी हमका सब? बड़े जोरन जोरन चिल्लातू रही दुई जनी। हाँ बड़कई जिज्जी, हमहू आज रात में यहाँ खूबई लड़ेन पिंकी के बप्पा से, लड़ेन तो हमहू कलुआ के बाप से। का करी बड़कई जिज्जी, वह बिरझान रहा, अपने बात पा अड़ा रहा, हम अपनी बात पा। वो कहा हमका छुट्टी न मिली होलिन पा, हम ना उबा, हम कही कि तुमका आवे का पारी, तो वही में यहाँ लड़ाई होई गई। चलो ठीक, अब सफाई ना दिया जा दुई जनी, पता है हमका काहे खातिर लड़ाई भई है। का करी, जब नहीं जागी दुई जनी त अकेला में बनाए डारा गोझिया सोझिया, अउ का करी। सासू अम्मा का ऑर्डर रहा कि सवेरे न उठी के गोझिया बनाए लियो, चंपा चमेली बहिनी ही उनका पठावई का है। पूरा होइगा नानी होरी तुहार दुई जन के नींद? आधी रात तक का दुई जनी हमरे बेटवन से लड़तू रही, आय? काहे का हमरे बेटवन का परेशान करे हो दुई जनी, आय? खाई लिया है? ए सासू अम्मा, कुल छोड़ो बात, लिया देखा हम गठरी बनाए दीना, गोझिया अलगे बेगे में यहाँ बांधे देई था, नहीं तो वहीं फूटी फाट जइहैं। रही जा बच्ची, अब त्योहारी बांधिसु, पहिले इनसे नानी उनसे दुई जन से जवाब सवाल तो लई लई हम। अब का करी, बुढ़ंचा न लड़ी तो। काली कहत कहत मुँह खियाई गवा कि अपने बेटवा का फोन लगा, फोन लगा, आय, बोलाए लिया होलिन में यहाँ तो तुमहू का नहीं समझ में आवत तो लड़बे है ये। हमार बेटवा कौनो माने में नहीं है, बताए दे दुई जन से। आज की बात से हम लड़त सुनी ना कि हमरे दोनों बेटवन से दुई जनी लड़त हुए, बताए दी ना। खोपड़ी ना चाटा करवा आधी रात तक। परार धंधा दूसरे क्या करत ही? अब बतावा भला, ड्यूटी करिहैं बेचारे, हैं? हुआं अंगोई न लागी, आधी रात तक का जगाए जगाए लड़ी है। काया बच्ची होरी, दुई जनी हमारी कहती काहे गुस्सा के देखे लागी? गुड क्वेश्चन पूछे बड़की जिज्जी, तो यही क्वेश्चन का आंसर दे रहन हम दुई जनी। ई बताओ हमका, बुढ़ंचा का कैसे पता चला कि आधी रात तक का हम पंचे अपने अपने मनसवन से लड़ाई करित रहेन? फांसी गयन बहिनी, बिना मतलब का हमरे मुँह से निखारी नहीं आवा यह सबद। ना कही त ई दुई जनी देखो कहीं भी फरंट होई रही हमरे पा, राशन पानी लेके चढ़ी जइहैं बहिनी। का रे दुई जनी लड़ासी हो का? हैं? बड़की पतोहिया का कुछ बोले के जरूरत नहीं, यह बताइसी हमका। ना बतावे, घर में कुछ होई तो बताई ना। एक्सक्यूज मी बूढ़ा, चुप्पे रहा, हमका तनी हमारी जेठानी से बात करे दियो। हाँ? ए बहिनी होरी, माफ करत जा दुई जनी, हमरे मुँह से निखारी निगवा गलती से। गलती से नहीं बड़की जिज्जी निकरी गवा, जानी बूझ के, तुम जानी बूझ के चुगली लगावा करतू, जौने सुबेरे सुबेरे बुढ़ंचा उठे त हमार पंचन के खबर लिए, यही खातिर त बताई दियो। बड़ी मेहरबानी कर दिया बड़की जिज्जी गोझिया बनाए के। हाँ, तो एहसान तो जतौबे करियो कि हम अकेले गोझिया बनावा है। अउ का नहीं त बताइए ना, बुढ़ंचा से वाह वाही नहीं लूटे बड़की जिज्जी का। ए बच्ची होरी, हमरे ऊपर गुस्सात न जाओ, हम जानी बूझ के कबो तुहार पंचन के शिकायत नहीं करी थे, अनजाने में हमरे मुँह से निखरी गवा त का करी? अबहिन उठौबे मुंगरी दुई जन के, अबहिन भदरा उतारी था हम। हाँ, नहीं तो चुप्पे चाप अपन अपन काम पकड़ लिया दुई जनी, बताए दई थे। गोझिया सोझिया बन गई, सारा काम होई गवा है। हैं? अब बड़की पतोहिया हमारे खाना चढ़ाई दिस तो नानी होरी आँखी मिलमिलावत उठी है, और उठबा वहीं तो लड़ती। एक तो वह बेचारी 4 बजे से उठ के अकेला वहीं गोझिया बनाई से मेहनत कर रही, ऊपर से वैसे लड़ाई चली है। हे सासू अम्मा, तोहरे हाथ जोड़ी थे, मारे ना दुई जनिन कहिया, नहीं तो आज मरी है, तो आज हमरे न ऊपर इल्जाम आई कि बड़की जिज्जिन बताई नहीं खातिन हम मार खावा है। रहा दिया सासू अम्मा, हाथ जोड़ी तोहरे। हमार बड़की पतोहिया कही रही, तुम छोड़े देत नहीं, छोड़ी तो ना नानी होरी आज दुई जनिन का। चल पतोहिया चल, ई गोझिया ओझिया पैक कर ले झोला मइहाँ, बनवारी बेटवा से कह दे जाए, दे आवे जाए, आ चंपा चमेली बच्ची उनका लड़िकवन कहिया आनी लावे जाए, टेम्पू लेके जइहैं, तबहिन दुई जन के लड़िका अइहैं आठ आठ ठे, आ अपना दुई जनी अइहैं। आवई, आवई, इनका अच्छन से सेवा सत्कार सम्मान कर ली लाई थे बड़की जिज्जी, नंदन का सेवा के अब नंबर आई गवा। आए रही होली ख्याले बहिनेन से 8-10 रोज पहले से यहाँ बैठ के कपारे पे यहाँ गड़िया करे। अब की अच्छन से इनका होली खिलाए दिया। अब गई बुढ़ंचा। बड़की जिज्जी, अब की जौन जौन हम पंचा करी बोले ना बताए दी ना। बतावा भला, 8-10 रोज पहले से यहाँ आवे कौन जरूरत है, बैठे कौन जरूरत है? आय? अरे रोज रोज अबे गोझिया चिपस पापड़ अबे सब बनिन रहे धीरा धीरा, अबे रोज रोज आलू उबाले जाते, रोज रोज पापड़ बनाए जाते। आय? आठ ठई चंपा बच्ची के लड़िका वहाँ, आठ ठई चमेली बच्ची के, 16 ठई उनके लड़िका वहाँ, चंपा बच्ची, चमेली बच्ची। अब बतावा, तने तने जने आए हैं, पहले से बैठी हैं आए, तो जौन रोज का रोज ई आलू उबाले जात हैं, आए, पापड़ बनाए जात, चिपस बनाए जात, ई तो आलू उबलते उबालत खत्म कर दिया थे, सब चटनी चाटी डारत ही, तो पापड़ कहाँ से बनी है? आ मान लियो बनत बनत कौनी तना बचाए खुचाए के बनौबा भन, तो रोजे रोज तल तल के खाए गई हैं, होलिन तक का बचबे न करी हैं। ए बच्ची होरी, हम नहीं जानित कुछ, जौन सासू अम्मा का आर्डर है, जौन करे के तो परबे करी। बड़की जिज्जी, तुमहिन पूरे गुर के बाप कोल्हू है, जौन बोलतू नहीं। नहीं बहिन, एक बार अच्छे से हड़क के बोल दियो, काम न करे के परे। तुम्हरे पीछे हमहू पंचन का जू के जरन रहत हरदम, हरदम। बच्ची होरी, तुमका नहीं करे के दुई जन का त ना करो, हम तो करब। हमार महतारी बाप ई सहूर संस्कार नहीं सिखाइन कि नंदई आवे तो उनका सेवा सत्कार न करो, आ सासन का कहा ना मानो। जौन हमार महतारी बाप संस्कार सिखाए, वो तो हमका करइन का है, आ हम करबे, राजी खुशी से करबे। इनके संस्कार का होइ गए, इनके संस्कार के पीछे तो हमहू पंचे पगलाई जाइत है। जाइत है छोटकी हम गोबर पाथे, आ तो जाए अपन भैंसिन का चारा पानी कर दे जाए। हाँ, चारा पानी करबे हैया बहिया, खाना फाना बनाइन डारी नहीं, काव करे का। बतावा भला, एक तब काम का काम 4 बजे से उठ के अकेलवा करेन, ऊपर से इन दुइ जन के हम बातै सुनी, नानी होने का बिल्कुल तमीज नहीं बोले कि हमार जेठान यही काव बोल रहन, काव नहीं बोल रहन। आ इनका तो शुक्र गुजार होए के चाहिए, चलो 4 बजे उठ के हमार जेठानी अकेले गोझिया ओझिया बनाए डारिस बिचारी। आय, शुक्र धन्यवाद बोले के बजाय और उल्टा ताना बाना मार रही, हमका सुनाए रही। बतावा भला, उल्टा चोर कोतवाल का डांटे, वही कहावती। अच्छे से लगन लगन के नहाए दे रे टकलुआ, हाँ। अबे तोहार मामा आवत होई, चले के नानी के घरे। का जानी हगना पदना होई, कहाँ चले गए हैं? कहा रहे कि सबेरे सबेरे अपन नहा धोआ दे, अबे मामा आई त अपन नानी घरे चले के होली करे। ए, का जानी लड़िकवा कहाँ मारा थी। तो देखे रे टकलुआ कहूँ। हाँ अम्मा, दादी के दुआरे खेलत रहे। कौन दादी रे? जौन बड़की अम्मा है, जैसे दादी कही थे, वही दादी। बतावा त भला, हमारी जेठानी के घरे चले गए हैं खेले दुआरे मुहारे। कहा करी तो वही के कुकुर के घरे न जावा करो दुआरे मुहारे, अपने दुआरे मुहारे बैठ के खेला करो, लेकिन जइहें जरूर, मनिहैं ना। हमारी बेइज्जती करावा करत ही। अरे जब छगड़ी बकड़िन खातिन लड़ाई भिड़ाई होई गए हैं, हैं? जब वह अपने लड़िका कइहाँ रोकी सकत है, तो हम का नहीं रोके सकी अपने लड़िकन कइहाँ? लेकिन ना, हमार लड़िका कहाँ माने कहे। यहाँ इज्जत गाड़े हमार लड़िका का जानी कौने खूने का बने है। चलो अम्मा, अच्छा अपन दिमाग ठंडा करे रे, मामा आवत है अबे त्योहारी लइके। हाँ रे बेटवा, बनवारी भैया आवत होई। नैहर का सुख चैन बहिनी बड़ा नीक लागै। हाँ संध्या बहिनी, अपर्णा बहिनी, संजू बहिनी, सब जनी जत्ती बहिनी है। हाँ, अरे हमका तो आप लोग पहचानते हैं, हम आहिन चंपा बनवारी भैया का बहिनी। हाँ, मोटका भौजी हुनकी नंद, छोटकी हुनके मंझली भौजी हुनके। तो जाए रहन होली करे। आप लोग 10 रोज पहले से अपने नैहरे पहुँच जाए, जौने नीक नीक बढ़िया आराम से अपने भौजाइन के हाथन का खाए गोझिया पापड़ चिपस। सब जने पहुँच गई है ना अम्मा? वरे टकलुआ का महतारी, खाना वाना नहीं बनाए का रे? ए बूढ़ा, काहे का खाना बनाई? बनाए बनाए खात जा, हम तो चलेन अपने नैहरे। हमार बनवारी भैया आए रहा, त्योहारी लइके गोझिया, पापड़, चिपस सब लइके आए रहा, बैठ के खात जाए। हाँ, हम जाए जाए नैहरे, हमार बनवारी भैया आने आए रहा। अरे कैसे परमिशन लिए तो गए तो जाए रहे नैहरे, कैसे पूछी जाँची के? काहे का बूढ़ा, कैसे पूछे के जरूरत, का करे का पूछी? ऐ, हमारी महतारी कहिस कि तैयार हुआ चली आ। अच्छा, सुपनखा देवी कहि दीन, तुम चल दिहो। सुपनखा देवी का जरा फोन लगाओ तई, त हम बतलाई उनसे। अपनी पतवाहन कइहाँ बिना परमिशन के पठाई देती उनके नैहरे। तीन तीन पतवाहा हैं तोहरे घर में, तोहरी तीन तीन भौजाई हैं, बिना तोहरी महतारी की इजाजत के जाती हैं नैहरे। ए बूढ़ा, हमरे नैहरे के बराबरी तुम कइ सकत हो, हैं? जो हमार महतारी करी, वह तुम करी, हैं? हमसे न बात, न चीत, न फोन, न फान। महतरिया कहि दीन त तैयार होइके चल दिहिनी, हैं? बेटवा से बताए कि नहीं बताए? कौन जरूरत टकलू के बाप से बतावे कइहाँ? हमार भैया आने आ रहा, हम जाए रहन, बोल दिया होली करे चले आई हैं। लगा तई, लगा अपनी महतारी सुपनखा का फोन, त हम बतलाई वैसे। का करे का फोन लगाई अपनी महतारी का? हम कहि दीन, अगर हमसे बात ना भई समधिन से, तो जाए का नहीं तोइका अपने नैहरे, हम जाए ना दियाब। आ नहीं अब की चली गई हमने बिना परमिशन के, तो दोबारा तोइका आने न पठौबे। हाँ, कर दियाबे छाड़ी छुट्टा अपने बेटवा, कर दिया दूसर बियाह। लइके जाए आठ आठ ठे लड़िका, परी रहे जिंदगी भर अपने नैहरे में। काहे का बूढ़ा अपने नैहरे में परी रहबे? आठ आठ ठे बियाना पैदा कर दीन, हैं, अपने नैहरे में परी रहबे हम, हैं? कहा तो ना लाज लागत होई, पैदा कर दीन, कमाए खवावे केहू दूसर का। हाँ, तो फिर ठीक है, जब तक हम इजाजत न देवा करी, जब तक तोइका जाए के जरूरत नहीं ना। खाना पीना बनाई ले। हम तो जा बूढ़ा देखी तो कोई मिनहा करत है। जा, जा तो अबे देख हमार बेटवा का आवे दे, अबे कचरवाई तोइका कुटवाई था अच्छे से। हे भगवान, ये बुढ़िया खइया से लगाई दे, कहूँ ऐसा ना हुए टकलुआ का बाप हमका कचरी दिया अच्छे से। टकलुआ का बाप जब तक ना होते, जब तक हमार बनवारी भैया आए जाते, हम चुप्पे से खसा के लई, फिर तो ये बुढ़ंची कुछ करबे न करते। बतावा भला, सुपनखा मनमानी करी है अपनी बिटियन कइहाँ, बतावा भला, हमसे ना पूछ ना जाँच, अब बोलाए लीन ना हमरे बेटवा से परमिशन लीन ना हमसे परमिशन लीन। अब की अगर चली गई तब की छोड़ी छुट्टा हम कराइन के मानत जाओ, हरदम बिना पूछे बिना पूछे चली जाती है, अब महतरियो बिना पूछे जाँचे बोलाए लेती हैं। हाँ, जाए बैठावे जाए अपनी बिटियन कइहाँ, आठ आठ ठे लड़िकन के खवावे जाए, तब समझ में आई। ले अब दूसर पतवाह। का भवा रे महतारी, काहे कइहाँ मारी गुस्सानी बैठी है? आए गयो भैया, तोहिन का हम इंतजारे करीत रहन। वही अपनी नानी से पूछो जाए का भवा। अरे का भवा, कहानी ना बुझा, कुछ बताइए का भवा? टकलुआ के महतारी लड़ाई करिस तोहिसे? ना तो खाना बनाई सबेरे सबेरे, ना तो पीना बनाइस, ना तो चाह बनाइस। तैयार है अपने नैहरे जाए कइहाँ। बतावा भला, कहा हमार भैया आए रहा त्योहारी लइके, अपने भैया के साथे जाए रहन, ना तो हमसे पूछ जाँच का मतलब, ना तोहिसे। आ तोहिन बता बेटवा, हैं? अरे तोरी बहिनी आई है, तोरी जौन बुआ आई है, तोरी मौसी आई है, होलिन में आई है, उनका सबका को बनाई खवाई? अपने घर के बेइज्जती ना होई कि पतवाह चली के का हम बूढ़ बुढ़ापा में यहाँ गोझिया पापड़ चिपस आ बरा सुहारी बनावे बैठब? अरे यार रही तो कम से कम बनाई हेल्प सब जनी करवाई लिया है। अब घर के मेंबर ही न रही तो को करवाई? आय, आ मौसी आई है, बुआ आई है, का इज्जत रह जाई हमार के? बताओ भला, पतोहिया कइहाँ पठाई दीन नैहरे, आ मेहमान आए के घर में बैठी। ऐसे कैसे चली जाई बिना पूछे पछवारे? अबहिन देखा का बताई तो नहीं ना हम। रहि जाए अम्मा, ए बहिनी का हम काढ़ी तो जाए, अच्छे से कचरी तो जाए। अरे मोर बेटवा, अरे यहै तो चाहते रहन कि हमार बेटवा कस के कूटे। चली पाछे पाछे हमहू मजा लई चलाई। अब कचरी जइहो नानी, जौन हमसे बड़ी जबान लड़ावत रही, जाए के देखात नहीं हरे। अब सुपनखा देवी का समझ में आई। बतावा त भला, तहिनेन से बतावा नाई थे, आए तैयार हुए बैग वैग लिए खड़ी नहीं, हमार भैया बनवारी का जनी कही आई त्योहारी लइके। ए अम्मा, चलो ना नानी किहाँ, काहे रुकि गए, काहे खड़ी हो ना त कही का? अरे भैया निकल त लई, तोर मामा तो आवे त्योहारी लइके, तबहिन त जाई वही के साथे। आए तोर नानी ऑटो भेजिस, वही सब जने बैठ ली। हाँ, अबे देखा पाँच जने बहरे खेलते ही हैं। अरे उनका चड्ढी बनियान पहिनाए दीन रहा कि गंदी वंदी ना करे नानी खिया चले का। अब बतावा भला, माटी में लोटी लोटी तब तक तो गंदी कर लिया है, नहाए धोए सब बराबर कर लिया है। का जनी हमार भैया कही आई, का जनी टेम्पो वम्पो तो नहीं बिगड़ गया रास्ता में, हाँ? का रे टकलुआ के महतारी ऐसी सुन जरा। अरे बपैया रे बपैया, ये टकलुआ के बाप आइ गवा, हम कही तरह नहीं के आवे से पहले पहले हमार भैया आइ जाए तो कल्ले कल्ले खसक लई। अरे सुनत ही ऐसी? अरे भैया सुनाई सुनावे कुछ नहीं, उठावा डंडा, इका ऊपर से नीचे तक का इका अच्छे से झरिहाए दे। बूढ़ंचा नहीं के हरामखोर, दांत फाड़े चियारी, ताकत होई कि जल्दी से पतोहिया मार खाए। अब तुम घर आओ टकलू के बाप, अब हम खसकेन लई थे। भैया आई त्योहारी ओहारी लइके धरी जाई, अम्पू टम्पू लइके लौटी जाई। हम चाहे बस पकड़ी चाहे टेम्पू अक्का तांगा पकड़ के हम निखारी थे। चल रे लड़िका चल, भाग भाग भाग, ऐसा भाग के केहू पकड़े ना पावे। का भवा, कूटे काढ़े आए रहे अपने मेहरिया का यहाँ तो हो, मेहरिया के गुलामे बनी गए हो का? वही का पकड़ के कहा कि नीचे से ऊपर ले डंडा से झरिहाए दे, समझ में नहीं आवा। बात बात कही कर रहा, तब तक वह निकल लीस, 9 2 11 होइ गई। अरे अम्मा, हम का जानित रहन कि अब इतनी जल्दी निखारिन लई, तो कहत रही अपने भैया का वनात है त्योहारी का, तो हम सोचा अब बनवरिवा उबई करी तब तो जाई यहाँ। चली गई है। अब बतावा भला, अब त्योहार हमारा कसक होई, हमरे घर मेहमान आए के बैठी हैं सब। सबसे ज्यादा हमका तोहरे ऊपर गुस्सा लागत है। तोसे कीन कथा कुछ नहीं हुआ था, अपन मेहरिया नहीं संभाल पावत जिंदगी में यहाँ, तो आगे का करी है? अब खाए बनाए के दियाबे लीले रोजू। अरे दादा, दादा, महतरिया हमारी गुस्सा आइ गए। अब तब खाना पीना खाब मुहाल है, रोजे समोसा बाहरे खाए का पारी। हमारे मेहरिया दई का रची, हमार महतरियो दई का रची। होली कराए आए रहे ना, अच्छे से होली चंपा चमेली हुनका कराई था, ऐसा पेंटे घोरे न कि कबो छोटबई न करी। छोड़ावत छोड़ावत लाख कोशिश कर लिया है, याद ही तो रही कि केहू रंग छाड़ा है, केहू होली खेला है। छोटकी, मंझली, बड़की, कहाँ गई रे तीन की तीनियों? हे छोटकी, बुढ़ंचा बोलाए रही, एका चुप्पे चुराए के बाल्टी धर दीन जाए, जैसे ना आवे चंपा चमेली होरी, जैसे इनका अच्छे से होली खिलावा जाए। 10 रोज पहले से मरे चली आए रही होली खेले, हमका पंचन का नरक मचावे। कहाँ मरी गई रे तीन की तीनियों? आए थे सासू अम्मा। का जानी बड़कई जिज्जी कहाँ का चली गई? गई हुई है चारा पानी वानी करे ला, एका लुकवा के धर दई तो चली बुढ़ंचा का फरमाइश सुनी चलाई। का जानी नानी होरी तीन की तीनी कहाँ मरी गई? अरे हमारी बिटिया आवता होई, तनिक पकौड़ी सकौड़ी बनवाई लई, बनवरियो भैया हमार टेम्पो में बैठा के लावत होई। का है सासू अम्मा? अतनी दिया से घोराई तो नानी होरी अब निखारी है। ए सासू अम्मा, बड़ा इंपॉर्टेंट काम करी तरहन, बताओ का फरमाइश है तोहारी? आए रही चंपा चमेली बहिनी होरी तोहारी नंद, अब आए रही तो सेवा सत्कार करे में लागी जाओ भाई। आए पकौड़ी अकौड़ी आलू के बनाई लियो, पियाजी के बनाई लियो, जौन जौन धरा हुआ बनाई लियो, अपन चुनाई लियो, बढ़िया जौन चाह बनाई लियो, अब तो वही टेम्पू। जो आज्ञा सासू अम्मा। चलो मझले जिज्जी, बड़की जिज्जी तो है नहीं, नहीं कहूँ गई हुई है घास पतेरी कहीं, ऐसा पकौड़ी बनाए के खवावा जाए कि जिंदगी भर याद रखें। वह हमारा विचार है। चलो बहिनी, भला नानी हुनका समझ में तो आवा कि नंदा आए रही तो सेवा सत्कार करी। कबो कबो बड़ी समझदार बन जाती है दुई जनी। ए सासू अम्मा, टेंशन न लिए, हम पंचे जाइत पकौड़ी बनावे। बड़की जिज्जी का देखे हो कहूँ? काव जानी मोटकी पतोहिया कहाँ का गए? घास पतेरी तो नहीं चली गई है, टेम तो घासे पतेरी का है। बस बस सासू अम्मा, कंफर्मेशन करी तरह है ना, घासे पतेरी गाबे भई हुई है। चल रे छोटकी, बनाए ले चले, आखिर नंदा आए रही, सेवा तो करे के परबई करी। नंदा आई कहीं कहीं सेवा करी दिए के चाही। हाँ, पुण्य मिला था, पुण्य। देखे बहिनी, अकेली आई गए। जाओ अच्छा, जल्दी बनाए लिया जाए, उते वही हमारी बिटिया है। जाए थे सासू अम्मा, जाए थे, टेंशन ना लिया। ऐसा पकौड़ी बनाए खाओबे हम पंचे बूढ़ा के जिंदगी भर तुमहू याद रखियो कि हमारी पतोहिया का सेवा करी नहीं। होली खेलई रघुबीरा अवध मा, होली खेलई रघुबीरा। चुनरी पे डालई अबीरा अवध मा, होली खेलई रघुबीरा। हिल मिल आवई लोग लुगाई, लोग लुगाई हो लोग लुगाई। हिल मिल आवई लोग लुगाई। अरे चुनरी पे डारई अबीरा अवध मा, होली खेलई रघुबीरा। कस के मिर्चा झोंके कि नहीं? ये मंझली जिज्जी, तुम टेंशन ना लिया, इतना मिर्चा नून झोंके है ना कि उनके नानी का नानी का नानी का नानी सात पुरत याद आए जाई हैं। गुड। बस बड़की जिज्जी के आवे के पहिले पहिले ई सब काम निपाटी दीन गवा, नहीं बड़की जिज्जी रहती तो फिर नून मिर्चा झोंकइन का न मिलतई, वही चूल्हे में बैठी रहती। आज हमरी नंदरानी का याद करिहैं कि आज मझली भौजी छोटकी भौजी बनाए के खवाए रही, सेवा कर रही। कबो जिंदगी नाव न लिहैं, कबो कहिहैं न कि हम पंचे बनाए बनाए खवाई। आज तुम दुई जनिन का पकौड़ी बनावत देख के बहुत अच्छा लाग कि चंपा चमेली बहिनी हुनकी खातिर नाश्ता तैयार कइ रही हो। हाँ बड़कई जिज्जी, अबे तो देखिन के अच्छा लाग है, मन खुश होइगा तुहार। आज अपने अपने हाथन से खवाउबे, दुई जनी सेवा करबे तो और अच्छा लागी देख के। तोहार दुई जनिन का यह रूप देख के आज हमरे बहुत खुशी होई रही। यही तना रहा करो, यही तना नंदरानी आवे, सेवा करो, घर मा काम धंधा राजी खुशी से करो, तो कितना नीक लागे। लड़ा झगड़ा करतू है, ऐ सासुओ अम्मा से लड़ा झगड़ा करतू है, तो थोड़ा सा कबो कबो मन दुखी होइ जात कि हमार दुई जनी देवरानी कितना लड़ती हैं। I promise you बड़की जिज्जी, अब कहियो न लड़बै। बड़की जिज्जी, अब नंदन खातिन पकौड़ी सकौड़ी बनाइन रहेन तो फगुआर होइ जाए तो अच्छा ही लागे। अरे बच्ची, जौनी मेहनत से बनाए रही दुई जनी, आज इतनी राजी खुशी से, इतने प्यार दुलार से अपनी नंदन का सेवा कई रही, सेवा करे खातिर मने बनाए रही, तो वही प्यार दुलार से फगुआरो गाई दियो आज। चलो बड़की जिज्जी, आज कहतू है तो तुम सुनिन लियो फगुआर। अपना बलम छोड़ के आ जइया, हम संग होली खेले। अपना बलम छोड़ के आ जइहो, हम संग होली खेले। हम संग होली खेले, हो हम संग होली खेले। अपना बलम छोड़ के आए जइयो, हम संग होली खेले। जो लड़े तेरी सासु डोकरिया, जो लड़े तेरी सासु डोकरिया, हाँ, जो लड़े तेरी सासु डोकरिया, अरे कमरा में तालो लगाइयो, हम संग होरी खेले। कमरा में ताला लगाए अइयो, हम संग होली खेले। अपनो बलम छोड़ के आए जइयो, हम संग होली खेले। अपनो बलम छोड़ के आए जइहो, हम संग होली खेले। जो रोके तेरी बड़ी जेठानी, जो रोके तेरी बड़ी जेठानी, जो रोके तेरी बड़ी जेठानी, परिस के थाल खवाए अइयो, हम संग होरी खेले। परिस के थाल खवाए अइयो, हम संग होली खेले। अपना बलम छोड़ के आए जइहो, हम संग होली खेले। जो रोके तेरी प्यारी देवरानी, जो रोके तेरी प्यारी देवरानी, जो रोके तेरी प्यारी देवरानी, ओको महंगी साड़ी देवाए अइयो, हम संग होली खेले। ओको महंगी साड़ी देवाए अइहो, हम संग होली खेले। अपना बलम छोड़ के आए जइहो, हम संग होली खेले। अपना बलम छोड़ के आए जइहो, हम संग होली खेले। जो रोके तेरी ननद हठीली, जो रोके तेरी ननद हठीली, जो रोके तेरी ननद हठीली, ओको जींस टॉप दिलवाए अइहो, हम संग होली खेले। ओको जींस टॉप दिलवाए अइहो, हम संग होली खेले। अपना बलम छोड़ के आए जइहो, हम संग होली खेले। अरे वाह, का गौनई गाए, का फगवार गाए रे मझली। तो कहत कि हमका गौनई नहीं आवती, देख कतनी नीक नीक गौनई, कतनी नीक फगवार गाए। जाओ आवत रहा बड़की जिज्जी, यहाँ बचपने में ही अपने नैहरे में यहाँ सीखा रहा, तो एक का यहाँ फगवारी आवत रही। बच्ची छान लियो जल्दी जल्दी। बड़की जिज्जी, सब तैयारी हइये, बस चंपा चमेली बहिनी आवे, छानइन छाने के तो है। अब इन्हन से छान छून के धर दिया भाई, तब सेराई जुड़ाई जइहें तो नीका तो न लगिहैं। आज हमरी छोटकी मंझलिन के का होई गवा, नंदरानिन के बड़ी सेवा मइहाँ बड़ी उत्साह नजर आए रही। बड़की जिज्जी, तुमहू ना सुनाई देती एक ठे फगवारी? बनी गा कि नहीं बच्ची होरी? ए देखा सासू अम्मा, बनाए रही दुई जनी। का भा रे, अबे तली नहीं गई? चंपा चमेली बच्ची होरी आए आए बैठी गई सब जनी। आए गई सासू अम्मा, कहि दे स्वागत का जौन है कि तैयारी करित हम पंचे, तैयार रहे, स्वागतम का जौन है कि इंतजार करें। और जल्दी से अलुआ को छान लई तो फिर बनाई, प्याजी के बनी गई। लइके आवत जा पानी पत्ता फटाफट। आज हमरी छोटकी पतोहिया, मंझली पतोहिया, उनका यह रूप देख के हमहू का बड़ा नीक लागी रहा कि चला भला जब से जागो तभी से सबेरा सेवा मइहाँ, तब भला सोचिन कि नंद आए रही तो भला सेवा कर लई। सेवा करिहैं तबहिन तो मेवा मिली। बच्ची छान लिया, आए गई चंपा बहिनी होरी, हम ताजा ताजा नले पर से पानी भर लाई जाए, आ तुम पंचे प्लेटन मइहाँ अपन लगाई लिया पकौड़ी, फटाफट दे आई चलाई। बाल्टी में पानी नहीं, छूछ बाल्टी धारी है। हाँ बड़कई जिज्जी, पानी वानी भर के ला, हम पंचे लाई छानी के। चला मंझली जिज्जी, तैयार होई जा अपने मिशन पा। हाँ, यह तो बनाते रहे ना। बैठा जा बिटिया होरी, अबे पानी लौती तोहार छोटकी भौजी, मंझली भौजी। आज तोहार पंचन के जमका सेवा करे में लागी है। हाँ, आलू के पकौड़ी बनाए रही, प्याजे के पकौड़ी बनाए रही। तुमका पंचन का देख के बिटिया होरी हमारे जिउ जुड़ाई गवा है। ए बिटिया, अरे टेम्पू वाले किरावा दिए का रहा है, कहाँ गा बनवारी भैया? अरे अम्मा, तोइका अबे तक का पता ही नहीं चली, टेम्पू से कहाँ आयन? बनवारी भैया तो अबे हमारे घरे पहुँचबे न भए वही है। हम पंचे पहिलवे भागी आएन। वो का है ना, बड़ी सिचुएशन हमरे घर के खराब होई गए रहा है। हमारी सास अवइन नहीं दिया रहे, टकलुआ के बाप मारे जात रहा, खसक लीना, ऐसी चंपिया के बोलाएन, निकल लीना कल्ले कल्ले। तब बच्ची होरी त्योहारी तोहार भैया लइके गवा नहीं, पहिलेन खसकी आयु। तो का करी महतरिया, हमारी सास बवाल फैलाई दीस, वो अवइन नहीं दिया रही। टकलुआ के बाप रोकत रहा, ई खातिन भागे के परा हुआँ से। बतावा ता भला, अब फिर त्योहारी वारी गोझिया ओझिया लइके सब पठावा। तब का करे के अम्मा, गोझिया ओझिया खाए को नहीं, सबका है, खाबे करी है। चलो ठीक है बच्ची होरी, तुम पंचन का खाए के हियाँ मिलबे करी। हगना पदना होरी कहाँ अउता आवत बहरवा ख्याल ही लागत ही। अरे तनी के नाश्ता पानी कर लिया, कौड़ी पकौड़ी सकौड़ी खाए ले लड़िकवा तो ख्याल ही। का करे कहिया भूख लागी लड़िकवा उबई करिहैं, उनका कौन गरम गरम पकौड़ी चाहिए, सेराई जइहैं तो लड़िकवा सेरानिन तो खात ही। अरे अल्लाह यार, नानी होरी कतनी बेर लगई है पकौड़ी सकौड़ी लावे मा। ले बच्ची होरी, तब भी पानी पियो, आवती तोहरी छोटकी भौजी, मंझली भौजी होरी लइके जौन है पकौड़ी अकौड़ी। पी लिया बिटिया, पी लिया, अबे पकौड़ी सकौड़ी आवती हैं। आओ बच्ची होरी, लड़िका बच्चा कहाँ चले गए सब? ए भौजी, हगना पदना टकलुआ सकलुआ होरी सब आए दुआरे वैसी, उनके वैसी चटकलिया भौजी कहती चले गए, सब ख्यालत ही। हले बच्ची होरी, चंपा बच्ची, चमेली बच्ची होरी, तौधी लिए पकौड़ी खाओ। दई दे, दई दे हमारी बिटिया खाए। अबे दई तबे देखा वही छोटका अबे और स्पेशल डिश लइके आए रही कौनी। आज तोहार दुई जन के खातिरदारी हमार पतोहिया बहुत अच्छे से करिहैं। नाव रखियो कि छोटकी भौजी मंझली भौजी सेवा करिन, बड़की भौजी तोहारी हमेशा सेवा करती। सही कहे अम्मा जी, वही तो हम सोचित हमार जौन है कि छोटकी भौजी मंझली भौजी काहे का मोहानी है इतना। थोड़ी देर में पता चलिन जाई। दई दे रे पतोहिया खाए। बे रही जाबे, छोटकी भौजी के देख ले हुई कौन स्पेशल डिश लाउती हैं। खाओ खाओ तो दी अबे लाउती है छोटका। अरे पतोहिया, चाह नहीं बनाए का हमारी बिटियन खातिन? सासू अम्मा, बनावा है चाह, पियवर दूधे का। खा ले बच्ची होरी, खा लियो आज अच्छे से खातिरदारी, प्याजे के पकौड़ी अलगे, आलूआ का पकौड़ी अलगे, चाह वहाँ खाली दूधे का। लिया या देखा छोटकी आएंगे, कौन डिश लइके आई बच्ची बनाए के? ला रे छोटकी, दई दे वहाँ जौन तोहूँ बनाए के लाई हुए। दई दिया बच्ची, सबर करो, सबर का फल मीठा होत है। अब दियाबे काहे ना, जब बनाए के लान स्पेशल डिश तो दियाबे काहे ना। होली खेले आई है भाई, इतने दिन पहिले से होली करे आई नंदरानी होरी, तो होली तो जौन है कि करउबे करब अच्छे से। दीदी रे, अब हमका कुछ डाउट हुए लाग। का रे चमेलिया, कौन डाउट? जौनी तना से छोटकी भौजी का हाव भाव है, हमका कुछ ठीक नहीं लागत है। हाँ रे, अरे नाही, छोटकी भौजी बदल गए, मझली भौजी बदल गई। दई दे बच्ची, छोटकी का लइके आई है? आई दई दे, का है लुको आए है पीछे? कुछ नहीं सासू अम्मा, पाछे लुको आए हैं ना, हम सरप्राइज दिए वाली ने कंठा। चलो मंझली जिज्जी, पकौड़ी तुम अपने हाथ से खवाओ चले, हम अपनी वाली डिश खवाई चले। अरे अम्मा रे अम्मा, ई कौनी पकौड़ी आही खवाई दीसी? अरे दादा दादा, ई तो पूरा बाल्टी भर डेब्बा का रंग डार दीसी। अरे जड़वाई दीनी अम्मा, ई का आई? ई यहाँ सेवा आई करवावे आई है, यहाँ सेवा पतोहियन से करवाए रही है। अरे नानी होरी, ई का आया कर तू है? अरे हमरे जौना बिटियन कहिया ई पेंट का डेब्बा आई डारे दे तू, उल्टे दे तू है, आय? चुपाई मारा बुढ़ंचा, चुपाई मारा, होली आ खेली त अपनी नंदन का साथे। अरे दादा, हाँ, हाँ, करवाई गन। अरे दादा, दादा, ई कौनी पकौड़ी यही खवाई दीस भौजी, इतनी करू करू, झोरी नवाना, झोरी मिर्चा। अरे अम्मा रे अम्मा, ये कौन सेवा आय करवाई दिया? आहा, आहा, बड़ी करू करू पकौड़ी बनाई दीन। अरे दादा, दादा, पेंटे से नहाई दीन। ई कौन सेवा आय करवाई दिया? होली आही खेलवाई दे बहिनी, होली अतने दिन पहिले जन करे आई है। सारा पेंट उल्टी दई इनके मुँहन बा दुई जनिन के। हे नानी होरी, छाड़ दिया हमारी बिटिया ने कहिया नहीं बहिन उठाउबे मंगारी। अब त जौन करे के रहा बुढ़ंचा करी। छीन लीना, मुंगरी उठा चाहे मुंगरा, भागइ जाई। नानी होरी छोड़तू कि नहीं छोड़तू है? आय? हमारी बिटिया का झोर मिर्चा पकौड़ी खवाए रही हो। अब नानी हुनका रहि जाओ, ले लिया प्रसाद दुई जनी। अरे भाग ले मझली जिज्जी, भाग ले जल्दी छोड़ छाड़ के। चंपिया, ए चमेलिया, का होई गा तू दुई जनिन का, काहे उल्टी गयो? ए सासू अम्मा, हम जाइत है, देखा बहन, शक्कर लइके आई थे, खवाई थे, वो मिर्ची का पकौड़ी खाई ली ना, तो हई खातिन हमका लागत है जौन उल्टी गई। अरे दादा, दादा, नानी होरी जौन गया करिन, यहाँ सेवा में जुटी रही। ये भगवान, ई छोटकी मंझली होरी कब्बो न सुधरे वाली। हम तो सोची थे चलो आज मने दिल से सेवा कर रही। देखा तू बहिनी होरी, हमारी देवरानिन का, ई कब्बो न सुधरे वाली। बाकी आप लोगन का बहिनी होरी कॉमेडी वीडियो कैसी लगी? आज की नंदा रानी आई अत्ते दिन पहिले से होली करे बहिनी, तब अच्छे से होली करवाइन दिहिनी छोटका मंझिला। तो आप लोग जरूर कमेंट करके बतावत जाए बहिनी होरी, का बताई का ना बताई हम। एडवांस सबका हैप्पी होली, अब बहुत ढेर सारी शुभकामनाएं। तब तक के लिए बहिनी होरी दिए जाओ इजाजत, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय, हैप्पी होली सभी को।